रघुनायक जाना तो हमारे अयोध्या में यहाँ दुइ तीन ठो तो गुटखा फैक्ट्री चलत थी। एको ठो बची? एको बचा? अरे अब का बताई, है 24 में यहाँ जवन है कि उद्घाटनवा हुआ ब्याह है, वही में कुल गिराई के धराशायी कइ दीन, का तो फूल पाती बेचो। हाँ, तो बेचो। अब फूल पाती बिकाबे न करिए का तो जनते हो। अब दूसर माला बेचो, माला। कौनो मिलतो नाई, हम कैसे पूछी पता एड्रेस, हम कैसे जाई नया नगर ददई, कौनो मिलतो नाई है। हे, हे, रुको, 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 हे, रुको। का भा, का भा चाचा? नया नगर जाए के। नया नगर जाए के? हाँ। बताओ। काहे रोवत हो? अरे ठिकाने से पूछ सकत हो। एक घंटा होइ गए पूछत पूछत, और आज तक कोई मिला नहीं। मिला नहीं? हाँ। अरे हम बताई देम नया नगर। नया नगर कहाँ जाए के है? नया नगर जाए के है। नया नगर जाए के है? नया नगर जाए के पूछी थे, बताइबो कि नहीं? अरे रास्ता पूछत हो कि डांटत हो, हम नहीं समझ पाई थे। अरे यार, पूछी था यार, तू तो यार दिमाग खाई लियो आधा घंटा। बताइबो? अरे बताइबे, बताइबे, पहले ई बताओ। तो बताओ जल्दी। नया नगर बाजार में जाए के कि गाँव में जाए के? जहाँ तक जाए पाइब, तहाँ तक जाओ। तू रोक तो लेबो? नहीं, अरे रोक हम कहाँ पइबे? हाँ, तब बताओ। बताई थे तो यह तो पूछी थे। तो बताओ। काहे से उ रास्ता बहुत दूर तक निकल गया है। तो हमें जाए दियो यार, कि तो बताओ। बताइबे, लेकिन बताइबो तो कहाँ जाए के, क्लियर तो हमें बताइबो। नहीं, नहीं। फिर वह बेवकूफी वाला काम करत हो। ना बताओ, फाड़ दी चलिए। अरे रिसियाओ ना। तो बताओ, नया नगर जाए के, बताओ जल्दी। नया नगर कौने जगह जाए के, का? अरे यार, नया नगर जाए के डॉक्टर के लगे। और चाचा के यहाँ जाए के, अधकपारी झरावे। तब यका तुमका पहिले बतावे के चाही। तो पहिले कब्बे नाहीं रट्या हो नया नगर, नया नगर जाए के, कहा तो हमार मर्जी होई तहाँ तक हम जाबे। तुमका एका पहिले बतावे के चाही। सुनो, चिरकुट चाचा अधकपारी के साथ साथ बयारो झारत है। तो बयार ना झरावे के। हाँ। अधकपारी। अरे तो अधकपारी तो झरिन जाई। हाँ। अगर तोरे बयरियो पकड़त होई। नहीं। नहीं पकड़त है। अब ये अधकपारी को। अधकपारी पकड़त है? हाँ। तब चलो आओ बताई रास्ता। अरे आई थे यार, का मरा जात हो, जहर खाए लिया था, जानी था पैसा बाकी है। चलो, दे दिया बे यार। हाँ, वो रास्ता तो का बताई, एकदम रास्ता। सुनाओ, सुनाओ। रघुनायक आए गए, अरे, हम चल मैं का मच्छर काका, का रोवत हो? अरे, रस्तवा तो जान लियो। जाओ यार, हम जानी थे यार, जाओ यार, अब तब वहीं तक चूतिया काहे बनाए रहे हो, जाना था। यार, अरे जाओ यार। तो सुनो, जाए से पहले तू बात कही तो सुन लियो बतिया। नहीं। अरे सुन लियो बो। कुछ नशा पात रखे हो। नाबालिग हम तमाकू नाहीं दीत है। ए भैया, नशा पात के बात करत हो। मच्छर काका हमरे एक ठो नाबालिग का तमाकू दे दीन ना। बलरामपुर जेलियन 3 महीना जेल काटी नहीं, ऐसे नाहीं दियत है। थोड़े सतर्क तो होई गए। जाओ, अब जाओ, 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 अरे, वो मच्छर काका तो नाहीं, नाबालिग का नाहीं तमाकू दीत भैया, जाओ, जीव ना खाओ दादा, जाओ। एक ठो डली नाहीं दिया जात है, अब ये तमाकू की बात करी, बहुत लंबा। अरे, वो तो दियो का। अरे, जाओ यार, काहे दिमाग तोरे लगा है बाबू। ए भैया, मच्छर काका हमोक सिखाई दीन, वो 3 महीना काटी नहीं, अब हम नाहीं मानेन। हम आज के खवाई दीन ना एक ठो लड़का के, हम 6 महीना काटेन है, यही से एक दाना नाहीं दीत है बाबू। जाओ। ए, तमाकू तब ना मिली। बात ना करा काका, ना मिली। जाई तो तब काका। जाओ, हियाँ मिले हो, हुआँ ना मिले हो। Bye bye. हुआँ ना मिले हो, हियाँ मिले हो। कहो मच्छर काका। बेवकूफ बनाए रहन, ओकर रस्तवा तो हम जनते ही रहे। सुना, उ बतिया, इधरिया खड़ा हो, इधरिया, इधरिया, इधरिया आओ। अरे हम कही थे कि कवन बौड़ाहा रहा कि इतना बेवकूफ बनेगा, जब तू जाना था नया नगर के रास्ता कि ठौए है, अब घघरा तार घरा है। आवत रहन, बतवाए कौनो नाई मिले, रस्तवा काटे के रहा, वका हम कौनो नियर बतवाए चला आया। ना, सही कहे हो मच्छर काका, हम कहा कि थोड़े पैसा वैसा ना ऐंठ पाए हो, मजबूरी बतवाई का है। पैसा? और का? मने ओकरे दलिद्दर लगे पैसा है, वो तमाकू मांगत रहा हमसे, हम कहा तमाकू दिया भाई, ना, नाबालिग है। सही? अबे 13 साल उम्र है ओकर। लेकिन दढ़िया बढ़िया तो आए का है वका? दढ़िया? दढ़िया हियाँ चोर चोर लड़कन के आवत है। ए, तो वे बाठा होई है, बाढ़त ना होई है। नहीं, दाढ़ी ना। हाँ। कि नकली लगाए रहा? नकली नाहीं लगाए, असली रहा, लेकिन अभी नाबालिग के आधार कार्ड में ओकर 13 साल उमरिया है, फंसे नाहीं है हमें भैया। ए, मच्छर काका, आधार कार्ड वो देख लियो, तब तो ओकरे मेहरारू लोग देख आए होई। नहीं। हाँ। तो बहिना ओकर आधार कार्डवा गिर गई रहा, तो वही देखत रहे। ए, हम कहा तो पहिले काहे के नाहीं बतायो? अब चलो यार, देर होत है यार, बहुत होई गया यार, रघुनायक बहुत जू कच्चा कह दियो यार, तुहूँ मिल गयो, एक तो वो खाए रहा दिमाग, एक तो तुहूँ दिमाग से बंद करो, चलो यार। सुनो मच्छर काका, अरे सुन ले बतिया हमार। रघुनायक, जाना तो हमार अयोध्या में यहाँ दुइ तीन ठो तो गुटखा फैक्ट्री चलत ही। एको ठो बची? एको बचा? अरे अब का बताई, है 24 में यहाँ जवन है कि उद्घाटनवा हुआ ब्याह है, वही में कुल गिराई के धराशायी कइ दीन, का तो फूल पाती बेचो। हाँ, तो बेचो। अब फूल पाती बिकाबे ना करिए का तो जनते हो। अब दूसर माला बेचो, माला, माला बेचो। माला बेची? पिन्ह के पेरा लियो। हाँ। हाँ। ए, तो बिजनेस तो बढ़िया बताए दियो, लेकिन रस्तवा में यहाँ चलो और कोनो के यहाँ टपियाओ तो पैसा कौड़ी इकट्ठा करो, जेबी में है ना एक्को रुपया। अब चोरी करब तोहरे कहे से हम? अब मुच्छड़ काका, ई गलत बात कहत हो। तब? मुच्छड़ काका। हाँ, अब चलो। अब चलित है हम नया नगर। चलो, चलो। अरे तो तू का चलो, चलो कि हाँ, हम चलित है। नहीं, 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 बैठो, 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 चलो। ए, तू तो एकदम चलो ये। मदारे के दूध का चपक गयो। चलो यार, देर होत है। यार, हुआ था। ए, तू चलाए ना पाई, बोलना चलाए यार, रुक, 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 हम जाओ, पहले चला जा भैया, तू जा यार, तू जाओ यार, हमें हाथ गोड़ ना तुरवा के जाओ। तब का करे बैठ गए रहा यार? हम चला जाओ, जाओ। फालतू में दिमाग लगाए रहा था, उल्टा सीधा काम करा करा था। तू चलाए नहीं पाओ तो चलाओ ही नहीं यार। अब हम जानी था का करे, हम छोड़ दिया, चापा का पी लिया पाओ, आए कहीं परा रहा घलवा में यहाँ तब का जान जाबे तब लीक ना होई जाई बतिया। छोड़ो यार, अकेले जाए करी अब मैं। अड्डा तो नीक देख लियन है, अब यहीं बैठ के पी ली, तब चली। 13 और 3, 18, 3, 20। ए, ए, ए विकास। हाँ काका। दारू पिया? नहीं, शराब पीत है। चलो घरे, चलो घरे। कौन हो रे काका? चलो अब बताइत है। अरे दादा, ये भैया ज्यादा पी लीस, हमरे जीव का सांस है, ठीक है भाई, अब हम काका! हम निकल ली दादा, भाग ली हो, भाग ली दादा। काका! अरे काका! काका लेटो चली! काका! काका! ओ काका! तो रोज सारे यहाँ बहला तंग करे हैं, रोज लेके जाओ खेत खेत के, तब सागौनी में कह के आओ। अब्बा ये लेके गए ना, सागौनी में कह के आन है, तंग करे हैं सारे। अरे जौन कहाँ? राम राम काका। खुश रहो, आनंद रहो, राज करो, छप्पन भोग भोगो और खुश रहो। लेकिन एक बात बताओ, कहाँ रहे? कहाँ रहे? बहल्ला हाँकत रहे। मारे तो नाई? नाई, मारन तो नाई। मारे ना नाई, 17 साल के फांसी है, 3 साल के सजा है। हाँ, एका जाने ई कवन सजा हुआ है? बहुत भारी सजा है, मारे ना। पशु क्रूरता अधिनियम लाग जात है, बैलन का पसका मार, गऊ का मारा नाई जात। हे, अब बात समझो। हाँ, बताओ। हाँ, मारे ना। हाँ। हाँ। मारे तो ना। पूजा करी थे, पूजा। कहिया? रोज संझा सुबेरे। हाँ, तब ठीक है। तब चलो, कहाँ जा रहे हो? ऐसा ही जाओ तो बहला हाँकित है। पीबो? हम तो पीत है नाहीं। एक हो तो पी लेव, आज हमरे लगे रुपया है, नाहीं तो बाद में कहो ना कि नाहीं पीने रुपया धरे हैं। नाहीं काका, पीत नाहीं है। चलो समोसा खवाई दिहो। हम ई पेट गैस नाहीं बनावे वाला खवाई थे, हम समोसा खवाई दी, गैस बनाई, अब पी लेव, गैस वैस काट देते पी लेव। अच्छा, तो लगत है पी के आए हो तब्बे बोलत हो। पीत कहिया नाहीं है। अच्छा। हाँ, खाली एक दिन नाहीं पीत है। हाँ। शनिचर दिन नाहीं पीत है, बाकी हर दिन पीत है। काहे शनिचरो पिया करो? शनिचर का, हाँ, नाराज हो जाते हैं शनि देवता। अच्छा, शनि देवता के यहाँ मनावत हो, आए? मनाइत है कि उन्हें मानित है। अच्छा। हाँ। अब एक बात है। हाँ। पियो तो चुप्पे में पियो, कोई जाने ना पावे। अच्छा, चुप्पे में पी। हाँ। काहे, घर के यहाँ ना बताई? देसी पीबो? देसी ना, बिलायती पीत है। तब चलो पियाई दी आज। वो हियाँ मिलते ही ना है, वो विदेश में मिलत है। तो रामकली काकी खिया तो बनत है, चुआवत ही। अरे, वहाँ चुआवत हुई है, लेकिन वो ना मिलत है हियाँ। चलित है। चल देबो अब? नहीं, इतना जल्दी ना जाबो, अबहीं बहुत जियबो। अच्छा, हम तो यानी कि चल देबो। नहीं, जाए का तो अभी है कि देखो, तब ना जात रहे नैनगर, पूछन रास्ता एक लड़का से, वो लंठ मिली गए। अच्छा। वो ना रास्ता सही बताइस और गोल गोल घुमाइस, सब घूमत घूमत अब तुमसे बताई थे, होई गए 4 घंटा। अच्छा। अब हम जाई थे घरे। हाँ। और तुहूँ जाओ घरे, और केहू बतायो ना कि हम मिले रहा, नहीं तो कहें कि वही कहते थे। नाहीं, नाहीं, हम पियत नाहीं। ठीक, ठीक, नाहीं बताइबे। जाओ, जाओ, जाओ। ठीक है, हमहू चलित है। आही तो बहुत बढ़िया ठिकान है, अब कौनो चीज के दिक्कत है ना। एक बाजी फसल बोआई दे, ओकरे बाद साल भर खाओ, चाहे पूड़ी खाओ, चाहे गुलगुला खाओ। भाऊ। कवन हुए रे? मेरे मछाड़े काका के देखे हो है? मछाड़े काका के तो देखबे के ने तोरे में जान ले कि ऐसा ही फार्म में चलत है, दुई चार जन का लपेटे रहे। घरा तो नहीं गया भाई? घरा गया भाई ले नैनगर के लगिया। अरे हमें पियत देख लीनी। अरे तो पियत देख लीनी तो कौन कहा कि मैं दूध के धुआं में आया यार, बके काहे तू टेंशन लिया था, मैं रोज दुई चार पौआ मारत है। पौआ नाहीं मिलत है तो गैलन में ढरकाई दियत है। पानी पियत रहेन हम, बोतलवा वही रहा थो मैहन। अरे तो हम कहा कि बताई दे कि फिल्टर वाला पानी पियत रहेन। तुका लागत हम पीत है? नहीं, नहीं, हमें तो बिल्कुल नहीं लागत, लेकिन बौड़िया तो ऐसा गुस्सा खुआत है। अब भाग जाओ ससुरो, नहीं जूता निकाल के मारा बब्बे, दो तीन जूता बस समझ में आई जाई, जो नशा पात है सब उतर जाई। टोपी लगाए के टोपी दीन बहवा है हियाँ। बानर गतिन ससुरऊ। थोड़े यार मिस्टेक कइ दिया, अगर तार लगवाए हुए तो एको बहेला ना खाई पोते। बताओ, खाए के एकदम खुटियाई दिए। समझिन में ना आवत है, कौन साले गाँव का आदमी हमसे नाइंसाफी करत है कि आपन खेत बचावत है, हमरे खेते में हाँक दियत है। और भैया, का हाल है? हाल तो ठीक है, तू ही तो ना हुआ हो, दिनों रात खेते में बैठा रहत हुआ, डंडा लेके हाका करत हो, हमरे खेते में लाइके कइ दियो यार, यार देखो खुटियाई दीन। अरे हम ना हुई भैया, हम अकेले थोड़ी हाँकित है। हाँ, तो गौवा भर मिलके हाँके, लाइक he कइ दिया कर हमरे खेतवा में, यहाँ दुआ बात रहत है। अरे ससुरार का चला गए, दुइ दिन का खर्च यार, मारे एकदम वाट लगाई दिया, पूरा चरवाई दिया। अरे बहल्ला हुए चरबे करिया, का करबो, तार तो लगवाए ना हो। तार तो लगवाए ना, तू तो बाउंड्री घेराए हो अपने खेते में, यहाँ लाठी लइके पहुँचा रहत हो, का नाहीं बतावत हो? का करी, कुछ तो करे ही पड़ी। जौन हाँकत हो हमरे खेतवा में तो नाहीं लाइक ठोक देत हो। नाहीं, नाहीं, हम तोरे खेतवा में नाहीं करीत है। नाहीं करीत है। मूड ना खराब करा करा यार, वैसे सुबेरन से मूड खराब है। एक ठो हमरे मच्छर काका हम गाड़ी पे बैठ गए, और हम कहेन कि चलाओ, लिया चली, हम कहेन कि भैया तू चलाए ना पइबे, इतना बढ़िया गाड़ी चलाई थे कि चूटी ना मरी हुई आज तक हमसे। हाँ, हाँ, जाने दो को मैं चलाओ खनते हम कुदा कुदा है। अरे यार, तू यार बहुत चूतिया आदमी हो यार। अच्छा, चलित है, राम राम। तुम मिले रहा? और का, हमहू मिले रहा रस्तवा में यहाँ। पिए तो नाहीं रहे? पिए रहे, कुछ अंटक संटा बोलत रहे। ए, तब्बे कही कि गड़िया हमार काहे लड़बड़ात है, तब कहते तू नाहीं चलाई पावत हो। हम थोड़े नाहीं पीत खाइत है ना, तो सूंघे पहिया नाहीं पता पाएन। और तू पियत खात है तो थोड़े सूंघे पहिया जान गए, वही दुर्गंध आवत रहा वही। हाँ, आवत रहा। हाँ, तो इस्माइलिया तो जान पावत हो, अब जे जवन सामान करी ओकरे बारे में तो जनबे करी भाई। चलो ठीक है, और का? हाँ, ठीक है, चलित है। अब हमहू प्रण ठान लिहन है कि जब तक हम खेत मलाही हमरे रही, तब तक हम जान लियो कि खेत छोड़ के जाम ना चाहिए, घर बनवावे के पड़े हमें हो। मारे एकदम पूरा हमार खेत नाश करवाए दीन।